मेरी पैर सूंघती, पांडे गिरई से यार दोबारा नहीं मिले। ओ दीपाता। हाँ, का हुआ, ढकेलू? चला गोली खेली जाए। कै गोली लाए हा? या देखा, ढेर लाए ही यार। हम तीन गोली से ना खेले भाई, फूस फूस लेबे तू। पहले हरउबे तो। चला ठीक है, चला रुक जा, ये दुआ बहुत। चला आई। कुत्ते उत्ते खिंचौबे। चला दीपाता। अरे चला मीगा। हम बेईमानी ना करी। चला पहले तू करो। पहले तू मेगा। पहले तू मेगा। नहीं, नहीं, नहीं। Oh no! देख लो कितनी बड़ी क्या बेईमानी ना है। देख लो। हाँ? Oh no! अरे भगवान, चल गया यार। हाँ, ले। बोला। ये बिट्टी आवा। हाँ? नहीं यार। बोला। ये पीछे आवा। चुलुक गई। कहाँ? पानी करता है। करता है। चुलकी। मीगा। अब की तू जीते यार, तू मेगा। स्कूलवा में चलबे का यार, तू ये गोली खेल। तू ये यार गोली खेलता, स्कूल में चलबे, भाई गुरुजी मरबो करी। चला, चली जा यार, मारो जा। मारो जाबे आज। बस, बस। सारे ना पढ़े ना आवत है, एको मिला पता ना है कहाँ उड़ जात है, पता ना है, पढ़िए लिखिए नहीं है सारे कंजर। आज तो यार बढ़िया खेला यार, मजा आ गया। बहता प्रसाद ज्यादा बेईमानी करा कोई। नहीं यार, हम आज कल जीता भी यार, ऐसी बात ना है। गुरुजी, प्रणाम। नमस्ते, नमस्ते, नमस्ते। हाँ? कहाँ रह गया तो उन्होंने कहा देंगे। गुरुजी, गोली खेल रहे हैं, भाई, बहुत तरह सरवाई। तुम्हारा कुर्सियाँ टेढ़ करके यार। चला, बहुत देरी बाद देखा ना, यहाँ इधर अटेंडेंस ले ली है। चला, चला, सब केउ अपन अपन हाजिरी बोलत जाए, ठीक है? चला, ढकेलू प्रसाद। हाँ? हरिओम। छुन्नू लाल। बाटे गुरुजी। दुपहता प्रसाद। Present sir. अरे सो एके पेटवा फूला रहा ना, हाँ, तबे फूला रहा। का हो प्रेग्नेंट रे? ये तो कस आएगा, आज 2 महीने से पढ़ावत ही कोचिंग हम ससुर। हम तो रोजे प्रेग्नेंट रही थी। मारा मुँह फाट गया अगर आज से आ गया था ये। तो का कहा गया, प्रेग्नेंट है, कहा गया था? हाँ, आज से ना कहा, लेकिन सीख ले। घड़ी प्रसाद। हाँ? गुरुजी ना आया, अभी भैंस चरावत हाँ। अच्छा भाई, आवे दे उनका भियान, चरवाई भैंस अच्छे से। आवे जाए सारे के एक अच्छा ना भैंस चरावेगा। आज सबके कॉपी ओपी जौन है बंद कइ दे जा, आ तोका सही का जीके में लइ चलब आज हम, जाने? लागत है जंगलवा में लइ चली है यार। हाँ यार, लागत है सिरवा कटई है यार। हाँ। जंगले में ना ससुर घरे, जनरल नॉलेज में लइ चलब, इतना दिन से सारे अच्छा, हमको सबके ना पता है। हाँ, तो चला जान ले, का होत है जीके के मतलब? General knowledge. हाँ बेटा, अरे ये याद रखे जिंदगी भी। चला, बतावा, लाल किला कहाँ है? जेका जेका आवत होए, हाथ उठावा। हाँ? का रे, अब से का खुसुर खुसुर करत है? कुछ ना गुरुजी, कुछ ना वैसे। आवत है दुपहत हुआ तो का? हाँ। चलो दुपहत बतावा, खड़ा हो। सर जी बताई? हाँ बतावा। हमरे मौसी के घर के बगलिए बाटे। बता, तोका बताएंगे, तोहरे मौसी घरे के लगे है, मौसी घरे के लगे तोहरे यहाँ। हम सर जी वही देख रहे थे, का कैसे बताई? देखे रहे हैं? बैठ। ओह नो! तोका दुजनी में से आवत है केहू का? हमका आवत है गुरुजी। हाँ, चुन्नू लाल खड़ा हो जा। इनके मौसी के घर के बगलिए ना है, दिल्ली में है। अच्छा, वाह, बहुत सही बेटा, ऐसे ही आगे बढ़ोगे तुम। चलो बैठो। कहा था एक दूसरा क्वेश्चन है, का जानता है? बतावा, धोनी कौने खेल के प्लेयर हैं? क्यों हाथ उठावत जा, जेका जेका आवत है। हमका आवत है। हमका आवत है गुरुजी। हमका आवत है। चला ढकेलू, खड़ा हो तू। चला बतावा। अरे, कहाँ निकलत ना है? अरे, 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 गुल्ली डंडा कहे। पागल है क्या? गुल्ली डंडा कहे, गुल्ली डंडा कहे, गुल्ली डंडा कहे। बैठ। चल, छुन्नू ललवा। चल, खड़ा हो। बताओ। गुरुजी गुल्ली डंडा के नाम हन। हाँ। क्रिकेट के प्लेयर हैं। हाँ। बहुत सही, इसको देखो कितना अच्छा नॉलेज है। तुम साले गधे हो एकदम से। तोहार तीसरा क्वेश्चन का है जानता है? बतावत जा कि ताजमहल कहाँ है? छुन्नू लाल, तोका आवत है? हाँ, हाँ गुरुजी, आवत है। हाँ, तो आवत है ना? तो चला खड़ा हो। बतावा कहाँ है? बताई गुरुजी, मुँहने पे है, आ से है, निकरत ना आया है। हाँ? आ, आ, आ। गुरुजी, अमृतसर में है। सारे के हम दोनों साथ गलत होई का गुरुजी? जिन मारा। दिमाग है, पगला है। जिन, बताओ, बताओ। बैठ। अब जा कुछ ना, हम दोनों कंजड़े के साथ ही रहा, यू सार बौरा गया, यू कुछ ना आया। लेकिन तोका आवत है? हाँ। चला खड़ा हो। बतावा। आगरा में। बहुत अच्छा। चलो, अब तुम्हारी बुद्धि खुल गई है। बहुत अच्छा, चलो बैठो। चलो बच्चों, आज के लिए इतना काफी है। अब कल टाइम से स्कूल आ जाना, ठीक है? ठीक है गुरुजी। चलो जाओ यहाँ से अब। आज पढ़ाई के मूड माठा का। हाँ। यार, गोली खेले हुए मूड सही हो जाए। चला, हाँ। ठीक है। चला। जित्तुल खेले हो यार। चला। के मानी ना करे। हाँ, ठीक है। गाइस, अगर आपको हमारी वीडियो अच्छी लगी हो तो लाइक, शेयर, कमेंट, सब्सक्राइब करें।